बताई भइया लोग, जारे लायक हमार सहूर है, घर से भगावा गई, कहूँ लुकाए जाई ना। आज अगर हमार महतारी हमका पाई गई ना, तो हमार देहिया समथर कई देइहैं, सुअज कई देइहैं एकदम। अब्बे अपने पता लाग जाए कि कलुआ एह पा काहे चढ़ के बैठा बा और काहे घर से निकारा गा बा। कलुआ, ए कलुआ, कहाँ मर गए दहिजरा पूत? आज ते मिल जाना, जितना ते आज हमें घामे में दौड़ाए है, तहका इतना लाठी लाठी तुका तूरब, जौन डंडी है सहा, तुहे मार के एकदम भाथर कई दियब, फूल फाल जाबे आज तू। आहि रे दादा, बड़की अम्मा आई गई। का भा रे दखिनाही, का बाती होई गए? अतना मोट लठ लइके नान भर के लड़िका क हेरत या, का बाती है बतावा? पूछा ना जीजी, बहुत जीव जारे हैं ये। ये लड़िका नाय भा हा, हमार जीव लेक ताए काल है हमार पैदा भा हा। राम दे जीजी, इतना जीव कचवाए देहे बाटे ना, आज अगर ई मिल जाते का हम तूरिन तार डाउबे का एकदम से बैठाए दे, चले फिरे लायक छोड़ब ना। इतना ही हमरे जीव का काल भा है ना, हम सोझे करे चक्कर में खाए सकी न पहिर सकी न रह सकी सुख से। कानी कौने जनम का दुश्मन रहा, ई कोखी में जनम लइ लिहिस। एका तो हम पाई जाई ना आज, बस पाइन जाई बस। इतना ना किचकिचा, लड़िका पीछे इतना गुस्सा ठीक ना है ना। बात का होई गे, कौने बात की ताए इतना बवाल बखेड़ा खड़ा केहे बाटू? और कहाँ भागी गा? इतना चिंता है कि अगर लड़िका कहूँ बही बिलाए जाए के का करबू अतरा जौन तू दौड़ाए है कल? कहूँ ना जाए, उ दहिजरा क पूत आउ, कहूँ ना जाए। हाँ, तू सब जानत हू ना, सारा वेद पढ़े यहाँ। वेद वाली बात नाय ना जीजी, का बताई राम दे, हम ना बूढ़ा बुढ़ऊ का आवाज ही नाय सुनब पसंद करते। अब एक है, सारी रिगिर वही है। सबेरे सुन के जीव काट का रहा कि बाबा पैसा दई दा, बाबा पैसा दई दा, बाबा पैसा दई दा। जब पैसा ना दे तो उनका चश्मा गायब कर दीस। अब चश्मा से ही वह देख ना पावत हाँ, कहूँ टट्टी कुल्ला पेशाब ना जाए पावत हाँ। अब हम्मे लड़त हाँ कि दखिनाही कलुआ हमार चश्मा हेरवाए दीस। अब जानत यहाँ ना कि कौने मेर लड़त है, केतना बोलहन बोलत है। हाँ, बोलत है तो बुढ़ऊ तोहार बड़ा अंट संट, बड़ा अंटैनिन बोलत है। हम सुनि लेई थी ना तो हमार कान किरवा झर जात, गारी दिए में ना सकुचाते केहू का। औ तो बुढ़ऊ जिज्जी, वह मंथरा बूढ़ा जौन हमार यहाँ, एकदम उनका कान भरे रहा थी हर घड़ी, उनका ऐंठन रहिए कान उनका। देखी तो हमार खूने खौल जात दोनों जन का। सबेरे से काल से ऐसे जारे रहे, अब आज फिर ये नया बवाल खड़ा कर दी। हाँ, कलिया कुछ तोहरे घरा होत रहा, का भा रहा कलिया? का पूछा जिज्जी, का होत रहा? अरे वह पैसा कुछ पठाए रहे, कुछ कॉलोनी क पैसा मिला रहा हमका, तो हम कहन कि बुढ़ऊ से बताई दे हमका कौनी ओर बनाए ले एक कमरा अपने रहे का, जौन है इतना घाम शीत का महीना है, खपड़ा नरिया बरसात में चुए लागत है, कहाँ रही लड़िकन का लइके? और सब वह देवरऊ का दे के विचार में बाटे, तो बना तो खैर नाई न बनवे कोनहू का परे, तो हम कहन हमका एक कोन बताए दा, हम कौनी ओरी बनाए लेई। बूढ़ा कहती हैं अपने जियत जिंदगी बांटे ना देब। ए तो जेकरे दुई पूत हाँ, कब तक वो साझे में रहिहैं? कबो तो अलग होबे करिहैं, जेकरे साथे उनका जीव कहे रही ले, बताए दे एक कोन बनाए ले, जैसे वो खुश रहत हो, ओकरे में रही ले। और जीजी कसम खात यही कुकुर बिलार राख ले, लेकिन इनका दुई जन का ना राखम। यही रीढ़ के मारा हमहू सोचत है, अब की अगर हम घर बनाए पाए ना, तो इनका हीठे ना देबे। जाए जेका ये ज्यादा मोहात है, जे इनका ज्यादा सेवा करत है, वही मिल रहा है। हम तो यह कलुआ से हारी यही नाई, हम बलकारे न जाई। बात तो तोर सही है, तोहरे जीव का बहुत लागत है, इतना लागत है कि पूछा ना। और कलुआ ई तोहरे बहुत दुष्ट होन जाता है, यहू का तनी के समझाए के राखा। लड़के ई बात जिज्जी समझते ना कि बाप हमार बहरे है, महतारी हमार हियाँ कैसे चौआ चांगड़, खेती बारी, घर दुआर, बुढ़ऊ बूढ़ा का हमका पालत या है, अकेल जीव पर कतना झेल ली जिज्जी बतावा। हर घड़ी ये जारे रहत, आज हम इनका तूर तार के बैठाए देब, ये घरे बैठे, न चलिहैं न फिरिहैं और ना अनुवाद करिहैं। दखिनाही कहाँ पहलवानी लड़े जाती है? कौनो गोरू ओरू तुराई लिहिस का? ओका हेरे जाती है? नाय बड़े जने, गोरू नाय परेशान केहे हैं, गोरू तो बाद में करिहैं, पहिले मनई परेशान केहे हैं। ई कल्लुआ निमहुर काटा हमारे जीव का काल भा है, कुछ न कुछ अनुवाद करत रहत है। बुढ़ऊ के चश्मा हेरवाए दे है, बुढ़ऊ धरती आसमान एक केहे हैं। अब यही के मारा हम लइके निकरी कि आज इनका तूर तार देब, आज के बाद ये अनुवाद न करिहैं। अच्छा, तो तू आइ गा हा ज्ञान दे द्या ज्ञान, एक दिन तो फंसब्या हमरे जाल मा फिर से। हाँ, अनवादी करे के साथे साथे ई कलुआ सार कामचोरियो बहुत करे लाग है। एकस मारब पीटब अब शुरू करा, ना बिगड़ जाए, का करबू एक्कै पूत। शुभ बोला, शुभ बोला, चलनी बोले जेकरे 72 छेद। तोहसे तो कमै कामचोर है। फालतू बकवास ना किहा लड़िका के मामले में। ओकरे वैसे गुस्सा लाग गए, गुस्सा में कहूँ मार दे, ठाव ठाव लड़िका के लाग जाए, तो लइके चला भोगा। अतना गुस्सा ठीक ना दखिनहा, जा घर का। जौन होए तौन देखा जाए। बूढ़ा बुढ़ऊ अबहीं तो चढ़ाए हैं, तोका गुस्सा देवाए हैं, बे कहूँ मारी देबू, लाग लूग जाए, तो वहू ता तोरे जीव का काल बनिहैं। उनका सबका जौन है दायु मीठ, मायु मीठ, वह वाली हाल है। तू जा अपने घर का, जब लौट के आए तब आए, नाहीं हम हेर के लाउब। तू चला, हम समझाए देब ओका। तू तो हमार मुँह सिए हा, हम कहूँ एक शब्द बोले लायक नाहीं ही। भले नाय बोले लायक हा, नाय बोला तो तोहरे मुँहे से कभो शुभ बात ही नाय निकरत। आज तू हमार पीठ तुरवाए रहा, भला होए बड़की अम्मा के, जौन हमार आज हमें बचाई ही। चला बड़की अम्मा, जुग जुग जिया। जाई जिज्जी, फिर चली जाई, देखी पठाई दू कौनी ओर होए तो। ना अपने घरा बैठा लू, घरे हमरे तो जान ला महाभारत छिड़ गया, कब शांति होत कुछ पता नाहीं ना। हाँ, निमहुर काटा बैठा बा, यही मूड़े बैठे बैठे सब सुनत आई, नाय कि उतरि आवे माफी मांग ले। हाथ ना लगायु, खबरदार, लड़िका के हाथ ना लगायु, नान भर के लड़िका, हड्डी गुड्डी लाग जाए कहूँ लाठी ओठी। शांति से चली जा घर का, हम एका ले जाते, जब बुढ़ऊ शांत होइहैं तब पठाउब एका हम ले जाते अपने घरे। चल रे कलुआ। ना रोकत यह जिज्जी ना, आज इनका हम सुधारिन के दम ले। इनका ही ना जनात हमार महतारी कतने दुख से पालत यह हमका, कतना दुख उठावत यह। ये उन्हीं सबका साथ देख मारा हमका जारत हैं। अबे ये भूंजे, काल का बियाह गौन हो जाए तो इनके माई अइहैं, वह भूजिहैं। सारी जिंदगी हम जरे ताय पैदा भए, ये घर मा बियाह भा हमार। हम बहुत जर मरी लेहन। हम एक दिन सबका जारी देब, अगर जौने दिन अपने पाई गएन। बहुत ज्यादा बने के जरूरत नाहीं ना इनका सबका। अब बूढ़ा बुढ़ऊ का तो यस त्यागब, यस त्यागब, पलट के न देखब, जौने महाभारत हर घड़ी छेड़े यहाँ। शांति से न जिए, न जिए दे, न एक रोटी खाए, न खाए दे। हमार तो जीवन होइ गा है कि संग्राम स्थली होइ गा है। जब देखा, जब लड़ाई छेड़े रही हैं। कबो ई लड़कन का मारे, बिटियन बेटवन का तंग करे, कबो बूढ़ा बुढ़ऊ का तंग करे, उनका चिढ़ाए। वह सब हमसे लड़िहैं, ऐसे न जीत पइहैं तो हम का कइ ली जिज्जी, बतावा, हम कहाँ चली जाई? ए अम्मा, जो ज्यादा जर गया है ना, कुछ दिन मामा खिया चली जा। देखत या जिज्जी ना के नौ हाथ का जबान। अबहीं तनिक हम शांति भएन, एक तुरंत बिख बोलब शुरू कर दिस। मामा खिया चली जाब तो हलिया तोहर बाप करिहैं आए के। अपना तो विदेश में बैठा, हियाँ तोका हमरे जीव का काल छोड़े यहाँ। हैं? देख ले जिज्जी, नान भर के लड़िका वाली बात ही ना है ना, बात इनके बुढ़वन वाली है, यही बात इनसे हमार जीव जरा है। तै चुप रह कलुआ, बहुत बोले लाग है। शांति से उतरि आओ, चला हमरे घरे माठा मारे ही। अब भात देई, माठा भात खा और आज जन संझा तक का जाया घरे, अम्मा तोरे रिस लाग गया, नाहीं तोका तूर तार डरिहैं, टूट फूट जाबे, का करबे तू? अम्मा माठा भात नाय, दहियो भात देबू तौ खा चलबे, नाहीं तो नाय। तै चल, जौन होए तौन देब, चल।